भैया नमस्कार, प्रणाम। हम रमेश दुबे रमेशवा एक बार फिर से आप सबके स्वागत करीत है और आप सबके नमन करीत है, वंदन करीत है, अभिनंदन करीत है। भैया, आज हम कुछ सुनाई, उससे पहले आप झिनकन का सुन लीजिए। तोका सबका बताए देइत है, सुन लो सब। हाँ, चौराहा गया ना, हम कहवा चौराहा पर हमरे गाँव के एक जने मिल गया है। और वो कब्बो एको रुपया कोई के ऊपर खर्च नहीं की, आज तक नहीं खर्च की ना। तोरे सबके गाँव में एहमेर मनई होइहैं जे एको रुपया खर्च ना करत होइहैं, है नहीं है? वही खाली दूसरे के खाए के जानत है। ओए बहलाए फुसलाए सबका खाई लेत है, हमरो पैसा वही खाई लेत रहे कई बार। हाँ, हम धान वान बैठाए के जौन पैसा कमात रहे ना, अब इधर उधर काम करके जौन पैसा पाई जाइए, कोई के कोनो काम करा देत रहन। जैसे हमका देखे कि हाथ में पैसा लिया है, तैसे बहलाए फुसलाए के ना हो तो हमसे गुटके पानी खाई लेत रहे, चाहे जौन वो हमार खाई लेत रहे, वो दूसरे के खाई लेत रहे। आज वो हमका भेंटाई गए। हाँ, जान तो कहाँ मिल गए? हम गए ना चौराहा पर, और वो चौराहा पर है, हमका भेंटाई गए। हम उनसे पूछा, पहले तो हम उनके पैलगी किहन, हम कहा दादा पाए लगी। कहेन खुश रहो, खुश रहो, खुश रहो। और का हाल है झिनकनवा? हम कहा ठीक है दादा, ठीक है, सब बढ़िया है। और बताओ, कहाँ गए रहा इधर? कहेन गए ना कचहरी, हाँ, कुछ काम रहा है। कचहरी में ऐसा बहुत दौड़ लगावत है, उनके पता नहीं कौन काम रहत है। हाँ, दूसरे तीसरे दिन वो कचहरी जरूर जात है। तो हम कहा अच्छा दादा, आओ दादा, कुछ पानी पत्ता पी लियो। वही जानिन, जान तो का जानिन। वही जानिन कि अब भाई झिनकनवा हमका कुछ ना कुछ खवाई। बस जान तो का भवा, हम कहा आओ दादा आओ। मारे खुशी के वो साइकिल खड़ी किहिन है, साइकिल खड़ी किहिन, वकरे बाद में बढ़िया आए, आए के बढ़िया और बैठे बैठे कहन कि आज झिनकनवा मनसान हो, का खवइबे हो? हम कहा दादा जौन मन हो तौन खाओ, जौन मन हो तोहार तौन खाओ। आए तो कहन कि जाओ कुछ पहले पानी पिए के मंगाओ। जैसे वे कहेन पहले कुछ पानी पिए मंगाओ, तैसे जान तो का किहन, आधा किलो जलेबी बोल दिहन। हम उनसे कहा, हम कहा होटल वाले से कहा, हम कहा, "ए भैया, एक बात सुनो, आधा किलो जलेबी दियो।" वो आधा किलो जलेबी दीन है, और उनसे पहले जल्दी जल्दी छाते छाता हम खावा। हाँ, खूब जल्दी जल्दी धमके रही, और वो खाए। अबे बहुत खुश रहा कि अरे आज तो आधा किलो जलेबी इकट्ठा देखे के पावा, खूब बढ़िया से खाइन। हम कहा दादा और कुछ खाई लियो, समोसा वोसा खाई लियो। कहन कि देखो बिना मटर के हम समोसा नहीं खाई। हम कहा हमहू चाहित है कि तो बिना मटर के समोसा ना खाओ। बस गएन जान तो का किहन, समोसा मटर बोल दिहन। आए आधा किलो जलेबी, ओकर बाद समोसा मटर, हम कहा ठंडा उंडा पी लियो। अरे का पूछे, बस ये जान तो का किहन, 1 लीटर के ठंडा लिहन। बढ़िया वो पीन और हमहू पिया, हमहू पिया। एक बात जान लो, अगर वो पीन होइहैं दुइ तीन गिलास, तो हम पीन होई चार गिलास। ओकरे बाद पी खाई के, और ओकरे बाद फिट भेन, फिट भेन तो कहन कि अरे आज तो बहुत पैसा खर्च कर दियो। हम कहा हाँ दादा, अब उनका का पता रहा, हम आज दिमाग लगाए हैं पूरा। जान तो का किहन, सब खाए पी के जब फिट भे, और ऐसे उठाए अंगौछा अपन, ऐसे टांगे रहे अंगौछा, और ऐसे बढ़िया से मुंह पोंछ के ऐसे, और ऐसे मोछी फात मारे लगे। जैसे वे मोछी फात मारे लगे, तैसे हमार दिमाग और काम करे लाग। बस हम जान तो का कहा, हम कहा दादा एक बात बताई, अब तोहार मुंह खाली होइगा, सून लागत है। हाँ, तोरे खातिर पान लगवाई लाई। तो कहन अरे तू तो हमरे मन के बात कह दियो झिनकनवा, हाँ जाओ पान लगवाई लो। तो हम कहा दादा एक बात ही, ये अठैन के दुकान का पान ना खायो। वाह हुआ जो तनी भर दूर दिखात रही दुकान, वही बतावा। हम कहा जो वाह हुआ दिखात ही वह दुकनिया, वही दुकान ही पान खाओ दादा, बहुत नीक पान लगावत है। जैसे ही कहा तैसे कहन हाँ हाँ हुआ एक लगवाए लाओ, हुआ एक लगवा लो। ए पान उनके लगवावे बहाने उनसे कहा, हम कहा लाओ तो एक बार साइकिलिया के चाबी दियो, साइकिलिया जाई जल्दी से लगवा के चले अइबे। साइकिलिया ले लिया ना, चलत चलत होटलो वाले से कहन, हम कहा एक बात भइयो, वो हमार दादा बैठा है ना, दादा उन्हें से कुल पैसा ले लियो। ओकरे बाद साइकिलिया लेके निकरेन पान के बहाने होए। साइकिलिया लेके गाँव चला आयन। साइकिलिया लेके चले आयन, जान तो का किहन। साइकिलिया लेके आयन, ओकरे बाद कन्हूलाल दादा पूछेन, "अरे, ये नई साइकिल कहाँ पायो रे?" हम कहा, "दादा, ये साइकिल हम, ई ना पूछो कहाँ पाया ना, साइकिलिया लेके तो बताओ।" साइकिलिया लेके आयन, कन्हूलाल दादा के मड़ावा में खड़ी के आयन। ओए, ताला भर दिहेन और चाबी लाई के अब टांग दिहेन। वह चाबी टांगे गया ना, चाबी टांग के जैसे निकरे ना, तैसे हम कहा, "तू सबसे तो बताई दे, तूका सबका मुहाई बहुत है, हाँ, बहुत मुहाई दे का जान लियो।" अब वह हुआँ कुछ देर पान के आसरा बैठे रहे होइहैं। ओकरे बाद में आए, होटल वाला जैसे चले लागे होइहैं, तैसे कहिस कि पैसा दियो। और हम उसे बताया है ना, हम कहा रहा हमार दादा है, इनसे पैसा मांग लियो। अब हमका लड़िका जान के उ जानिस कि हाँ सही बात है, पैसा दीन होइहैं। आज तक जिंदगी में कब्बो रुपया खर्च नहीं कीन। आप सोचो, आधा किलो जिलेबी, समोसा, मटर, ओके बाद 1 लीटर ठंडा। अच्छा खासा उनके पैसा लाग गा, ये का जान लियो। हाँ, आज वो दाव से मिल गया रहा। जान तो कोई कोई होते बहुत कंजूस होत है, हाँ। कोई कोई होते 1 रुपया खर्च नहीं करा चाहत है। हे, बहुत जने बहुत चालाकी करे लागत है ना। हाँ, वो बहुत चालाकी करत हैं। अबे उनका खाए पिए के घरे उनका बुलाए लियो, कुछ उठाना रहा हो, कीर्तन भजन कुछ उठाना हो, या कौनो वैसे कौनो मामला में उनका द्वारे बुलाए लियो। और जैसे कुछ बनाए के दिया हो, अरे दादा भकर भकर खूब जल्दी जल्दी खाए लागत है। हाँ, सबसे पहले वही खाए ले आए, और देखिए क्या दाएं बाएं कोई और बैठा है तो वो खाए ले दे। हाँ, खूब गपर गपर, खूब गपर गपर खात है। ये मेर के मनई के साथे आए करे के चाहिए। हाँ, अब यह है कि साइकिल उनके बेचन नहीं है, साइकिल बेचन नहीं है, जानता हो का किया ना, कन्हूलाल दादा के मड़ाम खड़ी कर दिया ना, और धीरे से उनसे बताए दिया ना, कुल बात बता दिया ना, कहा दादा, और सौ सौ भाड़ा, और ये मेरे के रहे हुए, हमेशा हमसे छोर छोर खाए लेत रहे, मांग मांग खाए लेत रहे। आज तो आज उनके भट्ठा बैठाए दिए, नहीं मेरे उनके खर्चा करवावा है। कन्हूलाल दादा कहें, "शाबाश, बहुत बढ़िया कियो।" हाँ, यही मेरे मनई के साथ है करे के चाहिए। बोलो, करे के चाहिए ना करे के चाहिए, हाँ? यही कहि के हुआँ से चुप्पे निकरि आए ना। अब अम्मा हमार रही है नहीं, मामा के गई है, चाबी हुआँ टांग दिए ना। अब जाई थे जानता हो कहाँ? बगिया जाई थे, हाँ। ये साइड आम बहुत चुअत है, हाँ, आम बहुत फरत है। तोरे सबके बगिया में आम गिरत हो, ये साइड आम बढ़िया पाक पाक गिरत होई। खूब बढ़िया से आम खाओ, लेकिन एक काम करो, पेड़ में चढ़ो ना। हाँ, काल हम गिरे से बच गए ना, पेड़ में चढ़े हम चोटाई जाते ना, हुआँ से फिसल गए। यही लिए सबसे कही थे कि ये पेड़ में चढ़ो ना, और अगर झिनकन का मुँह हाथ हवाए, तो एक काम करो, ऐसे मुहवा करवाए। और हमार वीडियो देखा करो तो खूब शेयर कीन करो। हम तुका काल एक नई बात और बतावे ही भाई, पक्का कही थे। हमका मुहात हो, मुहात हो कि नहीं मुहात हो, हैं? तो एक काम करो, वीडियो देखो, लाइक करो, शेयर करवाए। ओए, अब्बे हमरे चैनल पर आए हो नवा नवा जो, तो हमरे चैनल का सब्सक्राइब करवाए। हाँ, फिर मिलबे, हाँ, फिर दूसरे वीडियो में आइबे, हाँ, जल्दी आइबे। तो भैया, अभी आप सुनत रहे हो झिनकन का। झिनकन अपने बारे में बतावत रहे, गांव के एक चाचा के साथ उनके व्यवहार कैसा रहा, यह के बारे में आप सबका बतावत रहे। फिर मिलित है आपसे हम अगला वीडियो लेके, तब तक के लिए धन्यवाद, प्रणाम, नमस्कार, जय अवध, जय अवधी।